हथिया हाँका मोरी भवानी धीरे धीरे ना, हथिया हाँका मोरी भवानी धीरे धीरे ना, धीरे धीरे ना हो मैया धीरे धीरे ना, हथिया हाँका मोरी भवानी धीरे धीरे ना, हथिया हाँका मोरी भवानी धीरे धीरे ना। धीरे धीरे ना हो मैया धीरे धीरे ना, हम रउरा खा पाती पानी धीरे धीरे ना। हथिया हाँका मोरी भवानी धीरे धीरे ना। अरे हमार फूलकनी बहिनी, कहाँ से तू आज बहरी आई परिउ अपने यही गरीब दुखियारी दीदी हियाँ? अरे दीदी, ऐसा काहे कहती है हो? हाँ, तो और का हो फूलकली बहिनी, बहुत दिन बाद आवत यहाँ, तो और का कहबै? आ बहिनी, आवा, आवा, बैठा खटिया पा। और बतावा हो फूलकली बहिनी, जियरा का हाल चाल? अरे दीदी, सब भलेन बाय, जियरा का हाल चाल सब भलेन बाय। भलेन चाही हो बहिनी। दीदी, कहाँ है दुल्हनिया कुली? नाई देखाती है कौनो। खेते वेते गए हैं का जानो, धान वान निरावे। अरे फूलकली बहिनी, हमरे घरे के पतोह जाती धान निरावे? अरे वै सब रजवारक घर के हुए, रजवारक घर के, खेते बारे नाई जाती। अरे जब मेड़ के डाढ़े नाई जाती वलहने, तो जइहें धान निरावे धान। हाँ बहिनी, महारानी बनी है, महारानी तीनों जनी। खेते बारी नाई जाए के मन कहत उनके सब कहे। वही घरे में परी हुई है, सोवती हुई है वलर वलर, आ नहीं तो मोबाइल चालू कइके चलावती हुई है, देखती हुई है। अरे का करबू दीदी, आजकल केहू घर के पतोह बिटिया नाई जाती खेते। अरे फूलकली बहिनी, काव कही तुसे, सब करती, सब जाती खेते, कुली टहलिए करती। मुला इहे मोबाइलिया जौन बा मोबाइलिया, इहे जीव के काल भा बाय काल। हाँ बहिनी, ये मोबाइलिया से छुट्टी पावे तब जाए खेते बारी ना, मोबाइलिया से नाई छुट्टी पौती त काव खेते बारी जइहें। मोटकी, ए मोटकी, दखिनाही, कहाँ है रे? ललकी, ए ललकी। देखत यहाँ भतार काटिन के जैसे लागत बा कुछ सुनाते ही नाई ना, कब से गोहरावती है, बोलती नाई है एक्कौ। रे या मोटकी, मोटकी, या मोटकी, जल्दी आव रे, तोरी मौसी आए हैं मौसी, ले आओ पानी वानी, चाय वाय बनाए ला रे ललकी। देखत यहाँ एक्कौ बोलत ही नाई है कि एक्कौ बोलत ही हुए। अरे दीदी, रहा दे तू, चाय पानी है, पियास वास नाई लाग बा हमरे, पानी वानी पी के आए हैं। अबही वही चौराहा पे उतरे हो बसा पासे, तो पानी वानी पी के तो चले हैं, बड़ी जोर पियास लाग रही। अच्छा बैठ बहिनी, तो बैठ, देखी का करती हैं तीनों मिली। मोटकी, ए मोटकी। अरे आइत है अम्मा, आइत है। हाली आवा मोटका। और बताओ बहिनी, पशु प्राणी, बाल बच्चा, नाती पनाती सब भले हैं? अरे सब भले हैं दीदी, सब भले हैं। बहिनी इतना दिन बाद आई तो गवहिया काहे नहीं लेके आयु, अकेले आया है? गवहिया आई होते तो उनहु घूम टहल लेते, जुआन होइ जात तनी, हैं नहीं के? अरे दीदी कहन तो चला, लखी में कहे का हम जाबे, हम चला जात भैंसिया के चराए, एक ना आए ना आए मैं। भैंसिया तीन चार ठो हई जिज्जी, तो के देखे उनके सबका। तो फूलकली बहिनी, नसहिन का जीव के जंजाल पाली लेहे आ भैंस फैंस हैं। अब बुढ़ापन तोहरे सबका बढ़िया आराम से घूमे टहरे के रहा, चारी बार मजा करे के रहा बैठ के। तोहरे सब भैंस वैंस पाल के वहीं मौज जीव के नरक करे हया। भैंस चरावा, कोयर लावा, पाती लावा, दियस के झंझट। हाँ जिज्जी, वह हमहू सोचत रहे अब की हटाई दी भैंसिया। अब अकताई गबाई जीव बहुत ज्यादा। अब की हटवैया हई, बढ़िया गहकी नहीं ठिकाता है, नहीं तो हटाई दी। आ कौनो गहकी ठिकाए तो बतायु दीदी। हाँ, हाँ बहिनी, काहे ना। किसी डिस्को में जाए, किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, किसी होटल में खाए, किसी डिस्को में जाए, जाए, किसी होटल में खाए, खाए, किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, कोई देख ले ना हमें यहाँ, कहीं घूम के आए हम। चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं सनम। चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं सनम। चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं सनम। चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं सनम। हाँ, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं सनम। अरे मोरी दैया हो दैया, अरे मोरी मैया हो मैया, ये नहीं हुए तोहार पतोहरानी, यही सब हुए। अरे मोरी दादा हो दादा। जा मोरे रमवा, जा भगवानवा, कहो दीदी, ऐसे पदुम्मी पहिर पहिर टहरत ही तोहार पतोहिए। आहि रे मोरे रमवा, आहि रे मोरे रमवा। करिया मोटकी, घुघुटाही, जुल्फाही, ई कवन बाना बनाए हा रे तोहने तीनवा? ई कवन बाना बनाए हा? ई कवन पदुम्मी आए पहिर लेहे हा? अरे अम्मा, ई वेस्टर्न ड्रेस आए, वेस्टर्न ड्रेस है। हमहू ललकी दखिनाही जात है आज शॉपिंग करे, शॉपिंग। हाँ अम्मा, हाँ, हमहू बड़की जिज्जी और ललका जिज्जी जात है आज शॉपिंग करे, शॉपिंग चौक। अरे मोरी मैया, दादा हो दादा, ऐसे ड्रेस पहिर पहिर, ऐसे ड्रेस पहिर पहिर जात ही पतोहिए तहार, घूमत ही बजारे, शॉपिंग करे जात ही, ये पदुम्मी पहिन पहिन। अरे दादा हो दादा, मैया हो मैया। पटकौ नहीं के, जवन पगलान यहाँ ना, अब्बा उठाउब डंडा, अब पीटे ही लागब एक बार ऐसे तीनों जनी का। अब्बा तोहरे तीनों जनी के पगलप्पन होई जाए दूर, जवन बेट्टल न ड्रेस पहिने यहाँ, बेट्टल न ड्रेस। अब्बा तोहरे सबका बेट्टल न ड्रेस हम उतरवाए ली थी। अरे दीदी, वैसे हइये यहाँ तू, वैसे हइये यहाँ। जवन ये लोग बढ़ाए यहाँ, अपने अपने मन का भए यहाँ, अपने अपने मन का कपड़ा लत्ता पहिरा थी। अब्बे हमार पतोह होती ना, त अब्बे बताई थ इनके सबका। अब्बे लई तो छपकी, अब काटे ही लागी थी इनके सबका, समझाई थी ना, हम कही थ ना, अब अति जुट गए हुई थ पीटे। ऐसे केहू पतोह करा थी, ये सब जैसे करती हैं, ऐसे पहिरे के चाही कपड़ा लत्ता, ऐसे जैसे सब पहिरे हैं। हे लखा मौसी, ज्यादा खोपड़ी खराब ना कियो हमार, हाँ, एका हम बताई दी थी है। हमरे सबका ही मन, हमरे सब जवन मन कहे तवन पहिनब, जानियो कि नाई? तेरे कहे से न चला जाए हमरे सब। हाँ मौसी, हमरे तीनों जनी का कुछ बोलियो ना, हाँ, एका हम बताई दी थी, नहीं तो ठीक खाए ना, अपन भलमनसी चाही तो चुपाई मार के बैठी रही। यह देखा बहिनी, यह देखा, यही घरे में हमार यही इज्जती बाय, यही इज्जती बाय हमार यही घरे में। अरे जब से सुबेरे से आयो बहिनी, न पानी न दाना, ऊपर से ताना, ऊपर से ताना। मोटकौ नहीं के गदहियो, तहार बहुत ज्यादा जबान चले लागे सैती, हैं? बहुत ज्यादा बोले लागियो। बड़की माई होई गया है का हमरा सबके तोहरे तीनों जनी? आ अम्मा, तू अन्ना सहिन का बोला करा थू। आ जन हमें सभी कपड़ा पहिरे हई, नीक नाई लागत बाय का? का भा बाटे? इतना नीक तो लागत बाटे। तब तो पहिरा थी आज काल के, नाई पहिरत अम्मा, तू ही मारे गुस्सा आती हमरे सबका। अरे मोटकौ, सब कुआं कूदी है तो तू कुआं कूदी जाबू, हैं? अच्छा अम्मा, ज्यादा बोलो ना, अब आज हमरे सब पहिले है तो पहिले रहाई दिया, जात है हमरे सब आज बाजारे शॉपिंग करे, हमरे सबका जाए दिया अम्मा, बोला ना। अरे घुंघुटैया, अरे दखिनैया, त हमार नाक कटावे लागी है, हैं? नाक कटावे लागी है हमार, तही कैसे जाए दी? ऐसे जा घूमा, आधा कपड़ा पहिर के। अरे अम्मा, कौने आँखी देखत है, तनी चश्मा लगाई के देखा, कहाँ आधा कपड़ा पहिरे है, पूरा कपड़ा तो पहिरे है अम्मा। अब का भा बाय कपड़ा, इतना सुंदर तो लागत बाटे, सड़िया से बेकार थोड़ा बाय। इन्हीं बड़की जिज्जी पहिरे है आधा कपड़ा, इनका बोला जौन बोले खोए बोले, हम तो बढ़िया कपड़ा पहिरे है, का भा बाय हमार? अरे आई मोटकी बौराई गई बाय, बौराई, हमार नाक कटावे पे लागी बाय, नाक कटावे पे। जिए ना दे हमका ई, जिए ना दे ई मोटकी। मोटकी, कल्ले चली जा घरा मा, और जाई के ई ड्रेसवा बदल ले, पहिर ले सड़िया, और इन्हें दोनों को समझाई दे। आ हमार खोपड़ी खराब ही होती बाय, खोपड़ी खराब ही होती बाय हमार। अब्बे हम तोहरे सबके जवन बाई नौटंकी ना, अब्बे सब नौटंकी निकाल लियब। ज्यादा हमरे गुस्सा चढ़ोबू तो हाँ। अब आपन भलमनसी चाहत हुआ तो तीनों जनी जाए जाए, साड़ी पहिर लिया कल्ले मा। ये का निकारी निकाल, जनी पदुम्मी पहिर पहिर खड़ी है। अरे दीदी, देखा कैसे चश्मावा लगाए हैं, चश्मावा, चश्मा टोपी लगाए लगाए निकरी है तहार तीनों पतोहिए। बड़की हीरोइन बनी है, हीरोइन। करे मोटकी, का खड़ी है रे हे मूरतिया से? तही का सुनाता नाई ना काव कहती है हम? कल्ले में चली जा घरा मा, इका निकारी के पहिर लिया साड़ी, अनहु दोनों जनी का समझाई दिया। नहीं तब्बे हमार खोपड़ी खराब होए ना, तब्बे तोहरे सबका हम हुलिया बिगाड़ दिया, हुलिया। हमार खोपड़ी गरमाई होत गई है, जान लिया तीनों जनी। ए अम्मा, चाहे तहार खोपड़ी गरम हुए, चाहे हुए ठंडा, वैसे हमरे सबका मतलब नाई ना। बहुत तू आर्डर लगावत हूँ हमरे सबका, बहुत ज्यादा। का हमरे सब अपने मन के कपड़ा लत्ता ना पहिरी, हैं? हाँ जिज्जी, हाँ, बहुत बूढ़ा चिल्लात ही अपने सबका। अरे चला बड़की जिज्जी, चला, अपने सब जहाँ तैयार भाई, चला हाली चला जाए, नहीं तब पानी वानी बरसे लागे तो नहीं बूढ़ा के नौटंकी में रह जावा जाए यहीं घर ही ना। इनका बूढ़ा कहीं चिल्लाई दिए, जवन चिल्लाती हैं, चिल्लाए यहीं, कबले चिल्लाई हैं। जात ही हमरे सब अम्मा, जात ही हमरे सब बाजार, अब शॉपिंग करके आवा जाए संझा ले, हाँ। ज्यादा बोला वाला ना अब। हमरे सबके जौन मन कहे तौन पहिरब। हाँ, तो एक बात कान खोल के सुन लिया जा तीनों जनी। तो जब अपने मन के करे के बाय, तो अपने मन के करा, चाहे पदुम्मी पहिर के जा, चाहे जौन पहिर के जा। और घरे लौट के आयु ना तीनों जनी, जा शॉपिंग करा, और जहाँ मन कहे तहाँ जायु, घरे आयु ना, घरे दिखाई ना पड़ी तीनों जनी। ये बनवारी के नानी बौरानी है, अनहु सबका वहीं बौरुआए हैं।